हमरे जमीनिया अब केसे पूछ के आया हो, कब्जा करवाए का? आज से ए पर बेल्ला कब्जा। बेल्ला ना बताबू, चमड़ पिल्ला कब्जा है, चली जा ना देख के ला। अरे बाबू! रुक, रुक, बाबू। ए, नहीं। रुक, हाथ लगोबी? हाथ लगोबी ते? लगाइए तो भैया। ना तो। तू उससे कमजोर ना है ना, रुक, अबे बतावत है। अब बोल का? निकारे? का? कालिया। क्या है सरकार, मेरे हुकुम? ये जो तालाब दिख रहा है, आज से अपना कब्जा होगा इस पे। सरकार, कब्जा तो करता है, पानी उनी है कि सिर्फ खाली करे चलता है कब्जा? देखा नहीं कभी का? इसमें पानी है कि नहीं? चलो देखते हैं। चला। कालिया। क्या हो सरकार? ये तो पूरा झूरा पड़ा है हो। झूरा पड़ा है, छोड़ दिया का? ना पानी ना कुछ। नहीं हो, छोड़े के ना है ना। आज से ये सब अपन कब्जा रहे। होगा। लेकिन यार, एमे पानी ना है ना, एक अब और जेसीबी से खोदाई करा, फिर पानी डलावा जाए एमे। हाँ, जेसीबी बुला के खुदावा जे। बताए दा ए पे, जे आए। हाँ। ए पे बिल्ला कब्जा चले। बिल्ला का कब्जा, जे बोले ओकर टांग दी, उठा के फेंक दी जाए। हाँ। कालिया। क्या सरकार, मैं समझ कुछ आवत ना, ना मैं समझ में सरकार। समझ में आए, पहले ए पर जेसीबी चलावा। का जेसीबी चलाई, जेसीबी घंटा चलाई। तू ज्यादा बोल रहा है कुछ। देखत बाट्या? देखत ही सरकार। छवा उतार देब यही पा, ज्यादा बोलबे तो। जितना कहे बस उतना सुना। ठीक है। जेसीबी चलवावा ए पे। चले। हाँ, नाहीं तो छवा उतार देब यही सिनवा पा। चला। चला। का हो, का होता है? खाना ना बन गया, पूड़ी उड़ी बनावती है, ना बनावती है? हाँ? अरे, वो कलौना बाबू भेजे रहे, जा देख आए। ये देख ली, पानी वानी है, सुखाता है, ना सुखाता, ओकर देखे जरूरी है। हाँ, अबे आधा एक घंटे बाद करी है, हाँ ना? हाँ, वही मतलब तो थोड़ा बहुत जेसीबी उसीबी लगाओ ओकरा, थोड़ा बहुत पानी वानी भरा ओकरा, सुखाई गया, मछली उछली आई है अच्छी अच्छी, ऑयल ओयल ये सब डाले का है यार, डाल दीन जा बाबू। और ठीक है ना? कहाँ रहा हो, अबे तक फोनो ना उठावत रहा। हाँ? अरे बाबू भेजे यहाँ ना, का कहत है, तलौना देखे का, जौन अब की लीन गा तलौना जगहिया ना, हम तलवा बनावा गा है, तो वही खोदा उदावे का, सब चीज करावे का, पानी नहीं भरावे का है। चार चार ठी पंप सेट करे ही, अब तेल ओल तो लगबे करे, एक ट्रक लाके पलट दे बुजरी के तेल है, ओका भराव जरूरी है। चला फिर ठीक है, का बतावा जाए। पूड़ी उड़ी बनउबा कि ना बनउबा आज? पूड़ी उड़ी बनावा, आधा आधा खावा जाए वही में यार। हाँ बस, हेलो, हाँ जानू। रुका है, तलौना कहो दू जने करिया करिया हैं, पता ना के हला बा जानू। रुका, हम अबे 10 मिनट बाद कॉल करी थे, हाँ ना? देख ली के या हला है। का हो, कैसे झुरझुराना है? कैसे हियाँ चंदन वंदन पूरा मारा है का? जरा गुंडा बनता का हो? छोट छोट के रहू, मूतत रहू चड्ढी में, नंगे भागत रहू पढ़े जाए का, आज जो बिलंद बन दिया है, तिलक उलक मार के। ए, ये के मोछ ओछ ऐठा था, जान लिया ऊ बा। कालिया, बता मेरे बारे में इसको। सरकार है, सरकार। सरकार नहीं, घंटा। क्या मैं जमीन में से निकला, ओके बारे में बताऊंगा। का लिखे? ए, ये देखा, ये तो हमारे गाँव में ठेलता है, अब हम ठेला भाई। ए। आवा। का वाह वाह करत, अपन भाई घरे जा अपने। ना जा हमार भाई। जमीन छोड़ा। ये हमार कब्जा हटा है। उनका सरकार का कब्जा। कौन सरकार? हाँ, बिल्ला। बिल्ला? हाँ। ये कौन बिल्ला? हाँ, सुन। तो का सन सन रटिया? मैं लड़कों से बात नहीं करता, बाप को बुला के ला, बिल्ला। अब आओ, आए, बाप का ना बुला ले, तलौना में से निकल जा, पानी भराव जाते ही। एक यार था। इतना मारब, इतना मारब ना, तो चल ना बउआ। तुम्हारा तो मार बिदाई किया ही नगर। का बा? ए! अरे, जाती, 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 बाप का बुला। बाप का बुला के लेके आ, चल। जाती, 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 जाती। चल, भाग यहाँ से। जाती, जाती, अब तो बतौबा जा। आज से सरकार का कब्जा। जे यार का छल्ली छल्ली कइ दे। अरे बाप के बला के लेके आवत ही बता, हमरे बाप के बलाया, हमरे बाप के देखिए छुल्ले से मुतिहे। उनका तो एक बताइए, हमरे बाप बताइए, बताइए। ना मारे यहाँ बंदूक दिखावत हैं, छोट छोट भरे के यहाँ। दादा, का? दुकनिया में कोई भाई? हाँ, हमें नहीं बता, का बच्चा? कुरकुरे दे द्या। तुरतुरे लेबा? हाँ। का करबा तुरतुरवा? एरिया ठड़ा हुआ यार। खाब कुरकुरवा। कहाँ से आया? तुम्हें चीन्हत ना यार। कहाँ का है? बिंजानेपुरवा से आवा ही। बिंजानेपुरवा से? हाँ। अनजानेपुरवा से ना आ पाया है? हाँ। हाँ, का लेबा? कौन कुरकुरे लेबा? हाँ? हाँ। वो वाला कुरकुरे। वो वाला? हाँ। पैसवा ले आया, हाँ? हाँ। कै रुपया ले आया? 2 रुपया। 2 रुपया में ना मिला, 5 रुपया मिला था बेटवा। अच्छा, ये दे दिया 2 रुपया का। ये जितना माल दिखाता है, सब 5 और 10 रुपया का। हाँ। हाँ। अच्छा, ये का दे दिया दादा? पैम्पर्सवा? पैम्पर्सवा का करबा पहिन के? गदहरा लागा, हाँ? वो गदहरा का यहाँ तोरे ताई चड्ढा सिया परे, चड्ढा। तब तोहरे मन चूतर सूतर आए और इसके आए ना, पैम्पर्स छोटे गदहरा। अच्छा, ये का दे दिया दादा? पहला नंबर तो सामान न छुआ, पहले छोड़ा ओकर सामान। हाँ? 5 रुपया का एकदम बताओ तो तोरे समझ में नहीं आता का? दादा, ऐसे कर बाबा लेके भाग जा। तो दादा तेल लगा के लठिया ला हमको देंगे, फिर देरो न लागे, जानता रपटा के मारा बाबा, तू जानता बुढ़ाई आई। आवा दादा। हाँ, कहाँ? आवा इधर यार। यहीं बतावा, का लिए का यहीं बतावा। राजश्री दे दिया। राजश्री? राजश्री? रुका, यहीं रुका, हम आवत ही लेके, हाँ? हाँ, रुका, आवत ही। कहाँ रखी यार राजश्रिया, देखात ना, ना हो। रुका, रुका, लेके आवत ही, हाँ, यहीं रहा। आया ना, नाच गान तूर के मेला कह दे। अरे बाप रे। रुका रहा हो, तू आया ना, हम लेके आवत ही राजश्रिया। दादा। हाँ दादा। का? विमल। अच्छा, विमल लायक राजश्री? दोनों। दोनों? हाँ। रुका यार, फटती ना, ना राजश्री फाट गया, रुका लावत है। अरे बाप रे बाप। अरे माई, लावत ही बचवा, वहीं रहा। दादा। हाँ भैया। वैसे नमकीनिया लेके आया। बाहर एकदम सब चीज ना मंगा पा। नमकीनिया लेके आया। कौन मस्त मस्त? हाँ। एका खाबा स्वस्थ हो जाबा। फाट गया, जल्दी जल्दी फटतो ना, ना फाट गया। ला, 15 रुपया का माल हो गया था, पैसा दे, माल ले जा। हाँ। हाँ, पैसा दे, माल तबे देब, नहीं तो डंडा देब, लिए कोई बताया। बाबू, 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 हम बड़े बिल्ला रहा बाटे, गड़हिया कब्जा करता है। हाँ, का? बड़े बिल्ला रहा, गड़हिया कब्जा करता है। रुक, रुक, ला हो सामान। अरे, जल्दी का छोड़बा। का, किस बागड़ बिल्ला रे? अरे, कौन गुंडा वहाँ बाटे, गरन, उका जेसीबी वाला खोदवा, पानी भराओ तो उका मारे, यहाँ कर दे यहाँ। कहाँ? बंदूक, बंदूक देखावत रहा। तलौना मा? तब बाबू, चल, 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 चल। रुक, रुक, पतोहिया के बता दे, कमाल। बाबू, बताए का बाबू, बाबू, हाँ, रुक जा, देख लिए। ए, सुनत या हो? दुकान लखुआवत ही। चल, चल, चल बाबू, चले। बागड़ बिल्ला है? बागड़ बिल्ला, पता ना कौन बिल्ला। अरे, आराम से, आराम से, आराम से चले। चल बा। हाँ, चल, चल, चल। बाबू, बाबू। हाँ बेटवा, हाँ। भाई, तलौना ना। हाँ। दू जने आवा, हाँ। मैं बंदूक देखावत, गुंडा मैं पटक दे, ओकर के अपना बाप के बुला लेके, बाबू। चल, सारे का भाई बताए, मारे बाबू, नहीं। बाबू बहुत मार मारे। जेरा कनवा कहीं उनके निकरे सन। रो ना, रो ना, तय। के के बेटवा है, जानता है? हाँ बाबू। के के? के के? मिठाई लाल के। मिठाई लाल। चल, चिंता बाबू, मत। कदम बागड़ बिल्ला रहे हैं। बागड़ बिल्ला? बागड़ बिल्ला रहे। अबे चमड़ पिल्ला बने, चल बागड़ बिल्ला। बाबू, चल, चल। कहाँ बा? अंदर। बाबू। हाँ, वाह, वाह। रुका, अबे इनके हम चमड़ी निकोलत है, घूम बाबू, काहे बागड़ बिल्ला रही? बाबू, उठा, सारे उठा। बाबू, कितना भयानक हमारा का करते, बाबू, बागड़ बिल्ला के बाद मुँह मार, बाबू। सारे बता ना पाए, इतना बड़ा गड्ढा है, गाँड़ टूट गया है भाई। बाबू, तुम जेसीबी मंगवाए रहे। सोच कैली। हाँ, सोच कैली बाबू। बताए ना गिर पड़ा रहे मेड़े पे, हाँ? हाँ बाबू, मुझे बहुत मार मारे बाबू। चल अबे ओकर चमड़ी निकोली, चल। पट्टवा ले आ बाबू, पट्टवा ले आ। चुप, चुप। वो उधर लखा था अबे पट्टवा, अबे ना, ये लठिया ला तेल लगा के काम करी का। चल बाबू, चल, चल। चुप। का रे? ए गुंडी, ए, इधर, इधर, इधर। हवा आने दे यार, इधर आ, इधर। हमरे बेटौना काहे मारे रे? हाँ बाबू, नहीं, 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 बंदूक दिखावत रहे बाबू। ये रहा, हाँ? हाँ बाबू। अत्ते का रे, मौसम्बी इसके यहाँ से, एक अंदर का, एक जानता है ना, फेफड़ा के बाहर। ए! हाँ, का बा? चेले को मेरे मत बोलना। ना तो वाह बाबा, बाबू, हकड़ता, हकड़ता है। अबे इनका सुकोड़ देत ही। का है, बता? हमरे जमीनिया में का होता है, मोची? कौन जमीन? ये पे आज से बिल्ला कब्जा है। बाबू, बिल्ला? बिल्ला ऐसे चमर पिल्लक मार के भगा देहन हम। अबे तू हमरे बारे में जानता है ना, ढेर ना बोला। कालिया बता इसको। का ये कालिया बताइए, बता, बता से बता, इनके बारे में बता। का बताओ भी बता, चुप, बता। सरकार है। सरकार है। हाँ तो का करी? अचार डाई इनके सरऊ के? चल तो पीछे, चल बता। सामने आ, हाँ, बता। का है? हमरे जमीनिया अब कैसे पूछ के आया और कब्जा करवाए का? आज से ये पर बिल्ला कब्जा। बिल्ला ना बताबू, चमर पिल्ला कब्जा है, चली जाना है देख कला। अरे बाबू! रुक, रुक, रुक। ए, नहीं। रुक, हाथ लगोबी? हाथ लगोबी ते? लगाइए तो भैया। ना तो। तू से कमजोर ना है ना, रुक, अबे बताओ ते। अब बोल का? का रे? का? का नहीं करबी? नहीं करबी का? पहले जमीन छोड़। ना छोड़े। ए, बाबू, ना हो बंदूक, बंदूक। बात है कि अब्बा दागे तो है। हाँ? गोली मारबी? हाँ। गोली? अरे दैया, जात तो ही, लेकिन तोहर का नाम है? बिल्ला। ए, छोड़ दे हमरे बेटवा के, छोड़। चल बेटवा, थाना में है, हम जाता ही। रुक जा, थाना में रिपोर्ट करब बिल्ला के नाम। बाबू, चाहे थाना बंद हो जाए। जा रे बाबू, कैला। जल्दी चाहे थाना बंद हो जाए, बाबू। चले तो हुक यही के रात चले। अच्छा, गुंडी भाई, आ तू जने कब्जा के, रुका, थाना से आवत चल बाबू। दम है, चमर पिल्ला यही रुके, आवत ही। चल, चल बाबू, चल, चल, थाना बंद हो जाए। चल सारे, चल। कालिया। का सरकार? ये पे अपन राज है, पुलिस के लाना, केहू के लाना है। छगड़ी खान भाई हैं। हाँ, ये पे बिल्ला का राज। डरा के भाग गई हैं। बाबा साहब, पुलिस पुलिस देख ले अब हम। चलो अपने अड्डा पर बैठते हैं, आवा दा। चलो।